अरे हे दुल्हनिया। का? अरे हमार दवाई लिया रे, तबीयत ज्यादा खराब होत जाता। आवत है। उठा अम्मा, उठा, दवाई खिया दे, उठा। बैठा। अरे राम हो। ए माँ, तबीयत, सांस बहुत ज्यादा फूलत है। हाँ, हाँ, दवाई खियाते फटाक से आराम होई। अरे राम हो। हाँ, दहर। हला, खाई ले। हला, ये पी ले चिक। ला। पानी पी। आराम कर, हम जाता ही खेते के, हाँ? खेते के जाता हो? हाँ। बेहनिया देखी होइ गया होइ, पानी उनी भरे ला। जा देखा, तो हमरा दवाई खा। रुका, भैया के बुलावत ही, तोहरे लगा रही। हाँ, हाँ। बोला जा। भैया। पिल्लू, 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 पिल्लू। ए भैया, चला अपने दादी लगे, देखत रहा, हम जाते खेते के। ठीक बा। हाँ? चला, आवा। छोटू आवा। भैया नाम के लगत रहे। अरे राम हो। चलू कराम नाई लाग, दवाई खाए तो हो भाई, हमार ननका माई आई। चल भाई, जल्दी जल्दी। है ना? अरे माई लगे रहा है, हाँ? हाँ। आइ गे भैया, जाना अम्मा? हाँ। हाँ, भैया आइ गे। जा। आओ बेटा, आ हमारे लगे वाला रह, तू जा। देखा मशीन में चली बे, जा भला तो हो। हाँ, जाते मारी हैं। हाँ, जा भला। जैसे होए बताऊ। हाँ, अच्छा, हाँ, ठीक बा। हाँ, जा तो। बोला रे बेटा, ये हमारे लगे रहा, हाँ, हाँ। हाँ, माई। हाँ, यही रहा। अम्मी के तो हर बेहन भरे। हमार तबीयत खराब बेटवा, हमका छोड़ जा जिन कह रहा ना। हाँ, अम्मी। हाँ, हमार तबीयत ज्यादा खराब है बेटवा, यही रहा। हाँ, माँ। ओ, रे माई रे। राम हो। माई तबीयत ना ठीक बाटे। भैया कह के आई रहे, कहूँ खेले न गवा होय। ये केकर फोन आई? हेलो। मम्मी, जल्दी करो। हाँ भैया। माई को तेज बुखार बा। माई तबीयत बहुत खराब बा, हम आवत है जल्दी से। रे राम रे, पता नाहीं का होई गवा। का बा अम्मा? का बा? अरे राम, अरे भैया, हट, हट। अम्मा, माई बहुत तेज बुखार बा। मैंने कही कि बड़े हॉस्पिटल में दिखाई दे, आराम हो जाए, लेकिन हमार कहा सुनते नाहीं। सुने वाला मनई बा नाहीं खां, दिखाई दे बड़ी हॉस्पिटल में, आराम हो जाए। बेचारो परेशान होते हैं बूढ़ा हमार। आराम बा अम्मा कुछ? हाँ, बा आराम। चला ठीक बा, आवत हैं तो उनका हम तब कही, हाँ? हाँ। चलो, उठो।